वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। भैया सोनू, कहाँ जात है? का है, बतइबे? अबे तनी हमें 100 रुपया खुल्ला दे भैया। 100 रुपया खुल्ला? अबे एक मिला सब्जी बेचे आ रहा घर, हम ओसे 5 रुपया के धनिया मिर्चा ले ले, 100 रुपया देत ही, सारा काल में खुल्ला हइये ना बा। खुल्ला ना, खुल्ला तो मोरहो लगना हो चाचा। ओ दे दे रे भैया, नाहीं तब भैया तू अपन धनिया वापस मांगी या तो हमार 100 रुपया लेके चला जाई। चला अच्छा, जुगनू के लगे के जाना हो, देवा दी। चल देवा दे। ए जुगनू। हाँ। चाचा, ये 100 नोट लेन भैया, खुल्ला कह देता। अरे भैया, 10 मिनट लेट हो गया, हमरे पास तो दसन हजार के खुल्ला रहा, हम कुल झिंगन के दुकनिया दे के नोट लेके चला आए। झिंगन दुकनिया दे दे? हाँ। ए चल, चला वहीं ले लियो। चला मर्दा, वहीं ले, डींगत हैं, झुठवा सब ऐसे कहाला। ए झिंगन बाबू, तनी ये 100 रुपया खुल्ला दे दे। चाचा, 100 रुपया खुल्ला ना हो। अब का करी सोनुआ हम? रुका मर्दा, पे देंगे ना 100 रुपया खुल्ला। भैया, ये एक टाइम टाफी खा दिया, अपन काट के हमार पैसा वापस कर दे। ला भैया। चाचा, 25 रुपया दे दा। कैसन 25 रुपया दे दे? 125 रुपया टफिया, उ विदेशी टफिया। चपवा दे, 5 रुपया चक्कर में हम खुल्ला करावे आए, हमारा 125 रुपया चपवा दे। पैसवा दे के जाए, हरियन दे पहले पैसवा दे। दे, 25 रुपया और दे दे। दे वही सरऊ। पैसवा ना, तब का करे?